ससुर, पेटवा में बहुत गैस बनि गए बा। यह बुढ़ौती में तो ई गैस से हम परेशान होइ गए ही। हाँ यार, कहूँ बैठा उठा तो चार मनई रहे तो गैस निकल जात, ससुर बेइज्जती होइ जात। लेकिन एक बात है, बनवारी लेटरिन ये बहुत वीआईपी बनवाए हैं। इंग्लिश वाली लेटरिन यार, एके तो मजे अलग बा। हमरे पैसा होत यार, तो हमहू यार बनवाई लीत ऐसे इंग्लिशिया वाली। हमार टट्टी करे के यार मजवे अलग बा। टट्टी करे तो छोड़ा, मन कहत यहीं बैठा रही यार ऐसे। अरे यार, टट्टिए नहीं उतरती बा। बुढ़ौती में नरकई बा ससुर, न ठीक से खाए के मिले, न ठीक से हगे के मिले। लागत बा बिना बीड़ी के ससुर टट्टी फट्टी होए ना। पेटे में वहीं इतना गड़गड़ात रहा, लेकिन अब आए बैठन टट्टी खाना, तो ससुर टट्टी नहीं होती बा। लावा बीड़िया लगाई तो बब्बे ससुर अपने आप होई। हाँ यार, अब तो बिना बीड़ी के ससुर टट्टियो नहीं होती। अब वही जाए भाई प्रेशर बना। अरे यार, बहुत सुकून मिला। हेलो गाइस, क्या आप लोग को लूडो खेलना पसंद है? क्या आप अपनी लूडो स्किल से जीतना चाहते हो 10 करोड़ तक डेली? आज मैं प्ले स्पॉट ऐप के बारे में बताता हूँ, जहाँ आप अपने बचपन में खेले हुए गेम्स खेलकर जीत सकते हो करोड़ों में। तो अब नीचे दिए हुए लिंक से डाउनलोड करो प्ले स्पॉट ऐप और मुझे चैलेंज करो। अब मैं बताता हूँ कैसे आप लूडो खेलकर जीत सकते हैं। स्टेप 1, मेरे डाउनलोड लिंक पे क्लिक करो। स्टेप 2, डाउनलोड करके ज्वाइन करो लूडो गेम। और अब आप अपने दोस्तों को चैलेंज करके यूज करो हमारा लाइव चैट एक्सपीरियंस। आप उन्हें अपने प्राइवेट लूडो गेम चैलेंज में इनवाइट भी कर सकते हो। अब आप पूछेंगे, प्ले स्पॉट ऐप ही क्यों? क्योंकि प्ले स्पॉट ऐप 100% सिक्योर और मेड इन इंडिया ऐप है। 7 मिलियन प्लस यूजर इसे पे रोज खेलते हैं। और बस लूडो ही नहीं, यहाँ पे और भी गेम जैसे Snakes and Ladders, chess, Housie, quiz, Sea Fight, carrom, fantasy sport भी है। अब एक और शगुन, यूज करो मेरा referral code place 200 and enjoy करो 200 का साइन अप बोनस। सो डाउनलोड करो play spot app, link in description. अरे राम हो, बहुत तेज टट्टी लागी बा। अरे दैया, बहुत तेज प्रेशर बना बा। अरे भाई, काल जब से वह चनवा के सब्जिया पुड़िया खायन भाई, अरे भाई, तब से पेटवा सार गड़गड़ात बा, एकदम फड़फड़ात बा भाई, एकदम झराई लाग सार। अरे राम हो, सार हगत हगत हमार तो गति होइ जात बा ससुर। दौड़ दौड़ आवत है, दौड़ दौड़ हगत जात है भाई। अरे सार, हमें यहाँ राम अजरवा सार वहिम जुलाब के गोली वोली तो नहीं मिलाए रहा सार, जमाल घोटा तो नहीं सार मिला के दे दे रहा हमें। अरे राम हो, बहुत तेज भाई झरत बा पेटवा। ई कहाँ से आवाज आवत बा? ससुर, हम तो पदबो नहीं किहन, ई कहाँ ढांय ढांय होत बा? हमरे लेटरिन में तो कौनो ना घुसा बा सार। अरे सार, ई तो दरवाजो अंदर से बंद बा। कौन सार आए हमरे लेटरिन में घुसर के हाकत बा सार? अरे खोल रे सारे दरवाजवा। अरे कौन हो रे सारे हमरे लेटरिन में घुस के हगत है इस? हैं? अरे कौन हो रे सारे? बनवारी आइ गए का हो? अरे कौन होस रे सारे? हैं? अरे सारे हमरे टट्टी खाना सारे का एक चोराए हगत है इस पे? निकर, निकर सारे बहरे, निकर, तोरी हगना है का सारे। अरे बनवारी बेटवा, हम वही हो, हम छेदी। का? टट्टी? अरे सारे टट्टी हुआ चाहे पट्टी हुआ, सारे निकर पहले। सारे, अरे सारे निकर ना है तब सारे दरवाजा तोड़ के आओ, वो लाठी लाठी मारा सारे, बीसन लाठी। अरे बेटवा, हम छेदी होई तोहार, छेदी काका। छेदी काका? कहो बुढ़ऊ तू हुआ? कहो बुढ़ऊ सारे, ये हमरे लेटरिन में सारे तुमका हगे जगह ही मिली? हैं? अरे सारे गन्ना खेते में चला गया होते अपने, उतना बड़ा बड़ा गन्ना बा सारे, खेते बारी में चला गया होता सारे, हवा पानी ले लेते, हमरे लेटरिन में सारे आके हगत है। अरे, अउ सारे लेटरिन तो तोरे घरा बनी बा। कहो बुढ़ऊ, लेटरिन सारे तोरे घरा बने बा सरकारी वाली, सारे ओमा नहीं हग पाया, यहाँ हमरे घर में सारे आके हगत है। अरे यार बनवारी, जनबई करत है यार, सरकारी फरकारी लेटरिन के हाल। ये सारे बनाए दे हैं कि ओमा ना सही से बैठे मिले, ना हगे के मिलत। हाँ सारे बुढ़ऊ, तो तू आए हियाँ हमरे घर में हगबा सारे, गंद हुआ हमार घर दुआर। अरे यार बनवारी, तोहार जोन इंग्लिश वाली लेटरिन बनवाए है, हाँ यार, बहुत मस्त बा। यह पर यार बैठ जाए तो लेटरिन अपने आप होइ जात। यह पे बैठे तो मजे और बा। मन कहत यहीं बैठा रही ससुर, यहीं खाना पीना आवे, यहीं खाई, यहीं सोई, यहीं बैठा रहे बस। जान ले जन्नत के सैर होइ जात भाई। बहुत बढ़िया यार लेटरिन बनवाए है बनवारी भैया। को तोरी जन्नत की ऐसी की तैसी, सारे बुढ़ऊ, सरऊ बुढ़ऊ खिया लेटरिन में हमरे जन्नत देखा दिया। हाँ तो बुढ़ऊ सारे यस करा कि आपन सारे घर दुआर हमरे नाव कइ दिया। सारे आपन चूल्हा चौका लाए के यहीं रहा, यहीं सारे लेटरिन मा आपन खाना बनावा, यहीं खा पिया, यहीं सोवा, यहीं हगा मूता, यहीं सारे, यहीं जन्नत के मजा लिया सारे, यहीं सारे तुमका तोपी दियो मर जाबे तो। अरे बेटवा यार, काहे इतना गुस्सा करता है भा? सारे बुढ़ऊ, गुस्सा न करी का, हियाँ हम डांस करी? अरे बियाह हुआ बा हमार कि हियाँ नाची कूदी? अरे सारे बुढ़वा निकर, अरे सारे बहुत तेज प्रेशर बना बा, निकर, निकर, निकर सारे, अरे राम हो। अरे रुकी जा बनवारी बेटा, बस तनिके बचा बा हो, हमार शिफ्ट पूरा होए वाली बा। अरे निकर रे सारे बुढ़वा, अरे सारे जल्दी निकर, अरे सारे नहीं तो हमरे अब चड्ढियम होई जाए। अरे खोल सारे दरवाजा जल्दी बुढ़वा, अरे सारे बहुत तेज प्रेशर बना बा रे। अरे खोल सारे जल्दी, नहीं तब पेंटवा में होई जाए हमरे। सारे उज्जर उज्जर कुर्ता बा सारे, नवा पैजामा बा सारे, छुटबो न करे सारे निरमा साबुन से। अरे खोल सारे जल्दी, अरे सारे। अरे रुक जा हो बनवारी, बस बस खोलत हई। या भगवान, निकरि गए। जा हो बनवारी, हग लिया तू। अरे सारे अब का हगी, जवन होए के रहा सारे होइगा। अब चल सारे बुढ़वा, त हमार चड्ढी छाँट सारे, हमार कपड़ा सारे गंदा होइगा तोरे जाती। चल सारे बुढ़ऊ, नहीं सारे तुमका पचासन लाठी मारब।